मने सारे तोरे अंदर इतना हिमाकत कैसे आए रे? सारे देश गांव के घर मा सेन गजोधर मारत हैं, सबके मेहरारू गजोधर ताड़त हैं, तो ते कैसे ई हिम्मत कइ दिहे रे? ते हमार मेहरारू ताड़े क कैसे हिम्मत कइ दिहे, आय? मने तोरे अंदर तनिको खौफ नाई है सारी हमरे प्रति कि मने गजोधर काव करिहैं हमरे साथे? ससुर, तू कैसे ताड़े मेहरारू, बताओ तो? मने तोहार यतनी बड़ी हैसियत होइ गई है गांव मा ससुर कि तू मेहरारू तड़बो उहो गजोधर के? सार, आज तुहें छोड़ब ना यार, तुहें लई बीतब हम, ई जान लियो तू। आज सार तुहें मार डारब और मार के मांस कच्चे खाई डारब, चाहे हमें मांसाहारी होइ जाए के पड़े आज, लेकिन आज तुहें हम छोड़ब ना, ई जान लियो। अरे, अरे नाहीं गजोधर भैया, हम ताड़त वाड़त नाई रहन बाऊ, एकरे खत्ती तू हमार जान लियप ना उतारू हो भैया। अब भैया जैसे सभै भौजाई लोग से बातचीत देख लियत है, वह मेर का हम करे ना भैया। अब एका तू ज्यादा सीरियस ना लियो बाऊ। अब जैसे भैया भौजाई हुए तो वैसे बातचीत कई लिहा है, मस्करी कई लिहा है, लेकिन भैया बख्श दियो, अब मैं आज के बाद हम उनसे बात ही नाहीं करब भैया। मने सारे ते हमरे सूत्र हमरही ओकर इस्तेमाल करबे रे। ते भौजाई, भौजाई के नाव ना लिहे वका, तोर उ भौजाई हुए सारे। और भौजाई बोले तो गलती ना किहो तू, नाहीं तो अब्बे तोहार मूड़ काट के वहीं लटकाई देब बीच चौराहा पे, समझ लियो। अरे हे तिवारी, अरे छोड़ दियो हो, छोड़ दियो वका, काहे वका जान लिहे हो? मने रोजगारी वाला मनई हो, व्यापारी मनई हो, दुई बात अगर कई लिहिस तो काहे वकरे जान के पीछे पड़ गया? अरे छोड़ दियो। ए कलानाथ के नानी, इज्जत से तू यहाँ से चली जाओ, ज्यादा ज्ञान ना दियो, समझियो? नाहीं तो अब की दूसरा नंबर तोहरे है, नाहीं तो अब यकरे बाद तोहरे ही ऊपर ही भाला धरब, और वकरे बाद तोहर बोलती बंद होइ जाई, जान लियो, नाहीं चली जाओ इज्जत से तू यहाँ से। गजोधर अपने जिंदगी में कौनो काम नाई करिन, लेकिन यह क्षेत्र के पूरी जानकारी रखत हैं, जान लियो तू। मने उड़त चिरई के पोखना गजोधर गिन लियत हैं, और तू ये नहीं काहू ज्ञान दिए। इज्जत से चली जाओ, नाहीं तो अब्बे तोहरे लिए बढ़िया नाई है, जान लियो। यकर सारे के हिम्मत कैसे पड़ा हमरे मेहरारू के ऊपर निगाह डारी का? एकरे मने तनिको मनम तनिको खौफ नाई आए कि मने गजोधर के मेहरारू हुए वो। यनके दूनो आँख और जौन बत्तीसी देखात बा, कुल यनके आज निकाल लेब और निकाल के गोटिया खेलब, गोटिया इनकी आँखी से, जान ले आज। हे भगवान, आज हम केकर मुँह देख के निकरा रहन भगवान, केकर मुँह देख के हम निकरा रहन भगवान, बचाई लियो हम्मे दादा, बचाई लियो यह आफत से भगवान। अरे भगवान, केहू तो हम्मे बचाई लियो, हमरे छोटवार छोटवार लड़के हैं दादा, के वन्हे देखी संभारी भगवान, केहू तो बचाई लियो। आहा, अरे शिव, शिव, अरे तिवारी, अरे तिवारी, तू काहे बौरान हो भैया, ई का करत हो बाऊ? अच्छा छोड़ो, छोड़ो का, छोड़ो, जल्दी छोड़ दो भैया, छोड़ दो बाऊ का, काहे तना मार डरबे हो का? छोड़ो, छोड़ो, छोड़ो का। नाहीं, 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 नाहीं प्रधान जी, बीचे में ना पड़ो। आज तो तिवारी मिसाल कायम कइ दिहे, ई जान लियो। यसे कि भविष्य में केहू के हिम्मत ना पड़े तिवारी के मेहरारू के ऊपर आँख उठा के देखे के। आज उदाहरण सेट कइ दियब हम, ई जान लियो। यनके सार के इतना हिम्मत आए कहाँ से, हम इहे नाई जान पाइत है। इनके अंदर तनिको खौफ नाई रहि गए गजोधर का। अरे तिवारी, अब जैसे तू तो इहो करमवा करत हौ, अब जैसे तू केहू के मेहरारू देख के तोहार मन डोल जाती है, तो वैसे तोहरहू मेहरारू देख के केहू के मन डोल गए है भैया, तो यम्मे काहे इतना परेशान होत हो बाऊ? अब वका खत्ती भैया जब इनका मन डोल गए, तो अब वका खत्ती इनका जियरा ना लइ लो बाऊ, दो चार थप्पड़ मार के छोड़ दो भैया। और तिवारी, अपने गिरेबान में एकदम झाँक लिए के चाही, तो उन्हें संतोष हो जा भैया। खबरदार लोटन काका, यह मामला में तो बोलेव ना, नाहीं तो बहुत बड़ा अनर्थ होइ जाई, जान लिहो। मने सुपवा बोले तो सुपवा चलनियो बोले हो, जौने 32 छेद। तिवारी होई हम तिवारी, मने यनका हिम्मत कैसे परिया हो ससुर के, ये हमरे मेहरारू क तड़िहैं। आज यन्हे छोड़ दिया तो काल के पूरा संसार इहे पाई जाई, जानियो कि नाहीं? हम यन्हे ना छोड़ब, यन्हे छोड़ब ना। अब छोड़ दियो तिवारी, तोहार हद होइ गई, जान लियो। मने तू करो तो सदाचार और हम करी तो अत्याचार। अब शहंशाही करब, तू रोक के दिखाओ हम्मे। तो भाला वकरे ऊपर से हटाई दियो और वका अपने रास्ते जाई दियो। इतना बड़ा मर्द हो तो आओ, आओ हमसे निपटो। बहुत बोल लिहो तू, अब पहिले हम तोही से निपटी, तब ही इनका इलाज करब। मने तोहार हिम्मत कैसे परा ई बात कहे को? हाँ, आओ, आओ हमसे निपटो, हमरे लगे आओ, आओ तू। लेकिन एक बात बताई दी तिवारी, तू हमसे जीत ना पइबो। और एक बात तू एका नोट कइ लो, जीतबो नाई तू, चाहे तू जवन कइ लियो, तू चाहे जवन फार्मूला आपन अपनाई लियो, लेकिन तू जीतबो नाई, जान लियो। नाई, तू देख लियो कइ के, देख लियो भिड़ के हमसे, तू देख लियो। आज तोहारी जौन गलत फैमिली है तोहारी, तिवारी दूर कइ दीहैं, जान लियो। अब तिवारी जी, अब ज्यादा शोर शराबा ना करो, अब नौटंकी ज्यादा ना करो, ना दिखाओ भैया। और जैसा मेहरारू से केहू जीत पाए कि तोही जीत पइबो? हाँ तिवारी बाबू, ई बात तू मान लियो, एका गंभीरता से लियो। अब जैसा राजा दशरथ चक्रवर्ती सम्राट रहे, अब बाऊ वनहू के कैकेयी के कहा माने के रहा भैया। भले वह अपने लड़के के जंगल पठाई दिहे रहा, लेकिन उन्हें कहा माने के परा रहा बाऊ। तो तू कौने खेत का मुरई हो भैया? और राजा रामचंद्र भगवान रहे भैया, वनहू के अपने मेहरारू कहा माने के परा, चाहे रावण उनके मेहरारू के उठाए लेके चला गया तो का। और तिवारी भैया, तुहें याद दिवाई दी हम, इतिहास में खाली एक आदमी रहा जवन अपने मेहरारू कहा नाई माने रहा, उहो रहा रावण। ओकर देख लियो का परिणाम रहा, तू तोहरे आँखी के सामने है उ कुल। और देखो ओकर मार डारि के और वध कई दिहिन भगवान राम, और आज तक ओकर पब्लिक पुतला जलावत है, जान लियो तू। तब भैया कुल मिलाई के निष्कर्ष ई है कि मेहरारू कहा मान लियो बाऊ, और जवन कहा थी ओका कह लियो भैया बस। हाँ बाऊ, नाई तो मरे के बदियो फूका जाबो कानी के साल तक, एका तू जान लियो पहिले से। तब अब तोहरे सब जब इतना बिनती और चिरौरी करत हो तब मान लीत है। अब भैया ई मामला अबहिन खत्म नाई भय बा, ई जान लियो।